पूरा दिन दखिनहा के हम पियाज बैठाएन, और आज जब हम बिया लइके आएन हैं, तो दखिनहा के छुट्टिए नाई है। कहीं हमरे बहिन का तबीयत खराब है, हम जाइत है भेंटाए। अपने गरज पे दखिनहिया देखाए परत ही, गरज नाई रही तो नाई देखाए परी। अलुइया बीने के रहा, गएन है 2-3 दिन बिनुआई दिहन है। एक दिन आई है दुपहरवा महिया, 1 घंटा बिनुआई दीस, कहत ही जिज्जी जाइत है, हमार मूड़ पिराए लाग घमवा में। सबके पिराए लागत है जिज्जी, लेकिन सभे सोचत है चलो हम करुआए रहब तो हमरो करुआई दीहैं। दखिनहिया के तो बिल्कुल नाई कौनो काम करुआवे लायक है। अब तो हम नाई जाब दखिनहा के कौनो काम करुआवे। अरे वसे नीक तो है चटकिलिया उटकिलिया, कहि दिया तो जुरते जाके करुआई देत ही कौनो काम। लेकिन दखिनहिया भतार काटी आपन काम करुआई लेत ही, दूसरे दाईं भुलाई जात ही। अरे जिज्जी आई गई कौनो कामे खरती तो मुँहे पे जवाब दिया वही लागे हम। चली जाई हम मुँह बनाए के। चाहे जौन काम रहत है जाके करुआई दीत है, चाहे 1 घंटा लागे चाहे 2 घंटा लागे, लेकिन मैं तनिको भर सोचत नाई ही। कहो मोटकनो, तू बैठ के बतकही छाटती हू, हम तुहें खेतवा में गोरित है। हम्मे बैठी देख लियो तब तू ई मेर कहत हो बड़कनू। हम तुहें देख के नाई कहित है ललका, इनके आदतिये हुआ है। हम्मे खेते में पहुँचाए दी कि चलो प्याजी में पानी चलावे के है, अपना घर ही बैठी रह गई। मने 4-6 बीघा है बड़कनू पियजिया, अकेले पानी नाई चलाए पावत है। हाँ बहिनी, ये देख लियो ललका, ये अकेले पानी नाई चलाए पावत है 2 कोहा पियाज महिया, हमहू के संघरिया घिर्राए जात है। जाओ बड़कनू, उतना तो हम नल से सींच डारी, हथवे से चलाए चलाए। अरे तू अपना चलाए डरती ललका, उनहू से पूछ लियो जे बकलियां तोहार सखी बैठी हैं। हाँ पूछ लियो, बड़की जिज्जी हमरे कमवे नाई करे हैं। ओहो बड़कनू, अपने पियजिया में पनिया चलावे जात हो, कहेन हमरो 2 कोहा चलाए दियो, नाई सुनेउ। आई गई घुघुटारी भतार काटी, गरज पे पहुँच जाती ही। अरे दखिनहिया, हम कहेन चल पियजिया हमार बैठुआए ले, तो कहत रहे हम अपने बहिन के यहाँ जाइत है, अब पनिया चलवावे खत्ती आई गए बड़कनू के लगा। मने कौनो झूठे बोली था ललका जिज्जी, जात रहन अब देखेन बड़कनू पानी चलावत है तो सोचेन हमहू चलवाई लेई, नहीं तो के चलाई हमरे, तब जाई वही लागे। चले तोहरे पियाजी में पानी और चाहे ना चले, तू बहुत गरज पे पहुँचती हो, मतलब का यार है तू। अरे तोहरे काहे ऐसन भड़की हो दखिनहिया के ऊपरा? कौन बेजहा कइ दिहिस तोहरन के? मने ये देख लियो बड़कनू, हमार कौन मतलब निकरि गवा है, हम मतलबी होई गएन? मने ललकी सारा पियजिया तोहार बैठुआइस है, आज कहिस बैठुआई दे तो तू कहत अपने बहिन के यहाँ जाइत है। राम दे झूठ नाई बोली थे जीजी, सही जाए क है हम्मे अपने बहिन के यहाँ। हम सझवा भरे में लौट आई, बिहान पियजिया बैठुआई ललका जीजी के। ऐसन हम नाई हैं कि हम पियजिया नाई बैठुआई इनके। तो हम जनते हैं भतार काटो, तू कितना मतलबी है। अच्छा हे मोटकनो, उठबो चलबो पनिया चली कि नाई चली? जाओ दखिनहिया, जात तो हई, वहू के पनिया चलाई लियो, अपनो चलाई लियो, हम तो नाई जाब। देखो जीजी, हमार पनिया ना चलाओ, हम चलाई लेब केहू के मशीनी से। और इतना गुस्सा ना देखाओ केहू हम्मे। भतार काटो, इन्हें सब गुस्सा देखावत है। समय समय पे इनके सब काम करवाई दे और दूसरे करवाओ को तो यहाँ ना देखाई पड़े, कहि दिए पे आग लागत है। चलो दखिनहा, तू चिंता काहे के लिए थी, पनिया हम्मे चलावे का है। नहीं रहाई दो बड़कनू, इतना एहसान ना केहू हमरे करो। हमरे बेटवा के ठुए दहिजरा पूत कलुआ दिन भर घूमत है, नहीं तो चलवाई ले पानी तो का करे, केहू के सिफारिश करे के पड़े। चलो जाओ तेल वेल ले आओ घर से और चलो चलाई दी पनिया तोहार। मने बड़कनू जो हमरे तेलवे हुअत तो हम तोहे का करे आइत का है? हम केहू से तेलवा डलवाए कहीं चलाए ना लियइत। देखो भतार काटो के तेलवो नाई लई है, वैसे फ्री में के पानी चलाई दियो, पैसा नाई लागत है। एक बात बताई जीजी, हम फ्री में नाई चलावे कहित है, घंटा जोर कहीं आपन पैसा ले ली है। काहे रे मोटकी ऐसन बात बोलत है? तोर बतिया तो एकदम जहर लागत है। जब ओकरे बेचारी के नाई है केहू तेल पानी लावे वाला तो का करे? चल दखिनहिया, तोर पानी चलाई दीथे हम, और हम्मे तो पैसा दे दिए। चलो भैया, पैसा मिल जाई आज, तो चर चौराहा के जुगाड़ लग जाई। एक बात बताई, तेलवा हम मंगा के धरे हैं, तू नाई खरीद के लेके आए रहो, पैसा दखिनहा लाके हम्मे दियो। ठीक है जीजी, तोहे सक्का हुई कि नाई दिहे बड़कनू कहिया, लाके हम तोहरे हाथे में दियावे, तब तो जान पइबो कि हम पैसवा दिहन है। का बताई भैया, ई मोटकी बहुत दिमाग लगावत ही घर ही बैठे बैठे। अब तो इतना गुस्सा लाग गवा कि ना अपने पनिया चलाई और ना दखिनहिए के, निकर दी साइकिल लेके चौराहा पहिया। जाए मोटकनो अकेले चलावे। भागो दादा, इतना महियर हुआ था पानी चलावे खातिर। केहू दूसरे कहे होइत, पब्लिक हमार पनियो चली गई हुअत, इतना बहसियो ना हुअत। घंटा भर होइ गए भतार काटो के यहाँ बहस करत ही खड़ी होई के। अभी तो हमार पियाज बैठुआए भे हुअत ही कुलिए। चलो झिनकू बप्पा चलो, पनिया चलाई दियो, वैसे ललका का पियजियो बैठुआई दियो। ये कमवा पहिले से कइले होतिउ, तब तक पानी वानी चला के छुट्टी मिल गए हुअत। मने हम रुके रहन, तोहरे जब सलकट नाई बैठत है। चलो चलो, फिर से लड़ाई ना शुरू करो, चलो।